कहाँ तैयारी किहे है माई, कहाँ चले के बा? अरे ए भैया, चलत हई छोटके ताई लड़की देखे। का रे माई, फिर ते हमरी ताई लड़की देखे चलत है? हम जाब अब ना, हाँ, नहीं तो अब की 26वीं लड़की देखे चलत ही है उ। जइहें तनी बढ़िया बढ़िया लड़की रहिहैं, देखिहैं, कहिहैं कहूँ गोरहरी ना आए ना, कहूँ बरवा ना आए बड़ा बड़ा बा, कहूँ पातरी बा, कहूँ मोटी बा। हम कहि दिहन माई, हम जाब अब ना लड़की देखे। अरे भैया, तोहार बुआ बहुत बढ़िया लड़की बताए हैं। कहती रहिन कि बहिनी बहुत सुंदर लड़की बा, एकदम गोरहर गोरहर, एकदम जैसे कोहनूर हीरा, लक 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 चमकत है। ऐसे पहिले वैसे बहुत लड़की देखे गई हूँ, कहीं कहत रहू चला देखे बहुत नीक बा, तब के हुआँ जात हूँ कहत हूँ अच्छी ना आई ना। झूठे परेशान ना हो माई, ना हमरे सबका परेशान कर। अब चलबी फिर तहिका ना पसंद आई लड़किया, फिर लौट के चली अउबी। न्याय दहिजरा का पूत है, अपने मन के करिहैं। अरे ना पसंद आए तो ना पसंद आए, पर कम से कम चल के देखी तब आई। मने भाई कंफर्म नाई ना कि अब की पसंद आई जाए, रह दिया हम जाबे न करब। उछिन्नी गाड़ू अपने मन के करबा, कल्लेन चला। आ जबले हमरे मन के लड़की मिले ना तबले हम बियाह करब ना तोहार। आवा जल्दी। माई का आगे दादा के नाई चलत तो अपने सबके काव चली भैया। आवा चला देखी आवा जाए। आज हमरे देवरानी के बिटिया के देखवारा आवत है बहिनी, खटिया वटिया बिछाई देहे है, काव कुर्सी उर्सी बिछाई, ए नहीं तो, एक तो जेठान हमार अपना चली गए, आ ई अपन बिटिया हमारे कपारे छोड़ के चली गए। एक तो बहिनी हमरे देवरानी के बिटिया बा, करिया कलूटी बैगन यसी बा, ओके इतना देखवार आए बहिनी, इतना देखवार आए, लेकिन कौनो पसंदे नाई करते जल्दी से। सोचत है अब की कौनो खान एकर बियाहवा तय होई जात, एका हियां से खदेरे पाइत, तब जान ले हम गंगा नहाए ली। ये पुरान पुरान खटिया बिछाई देहे है, अब्बे यहीं बैठबे करा जाई है। ए नहीं तो, कवन कहीं हमरे बिटिया के देखवाई हुआ तिबिया। हाँ? बहिनी केउ बा हो? लागत बा देखवरवा आई गइन का? अरे हाँ बहिनी, आवा, चली आवा भीतरिये का। अरे आवे, आवे, आपे सबका इंतजार हम करते रहन है। आवे बैठे। अच्छा बैठे आप सब, जाई हम कुछ नाश्ता पानी ले आई। ए बहिनी, अबहीं यह चौराहा चाय पानी कई के आवत हई, तो नाश्ता पानी चक्कर में जिन परा, खाली बिटिया वाला आवा देखावा। अब केतना वो आप सब अपने घरा से खाए पी के चला हुए, लेकिन अपने घरा तो हम पूछबई करब ना। अरे बहिनी, तू पूछ ली, जान हमरे सब खाए पी ली हन। हाँ, तनी जल्दी करा, लड़किया देखाई दिया, हमरे सबका कहूँ और जाए के बा। अरे भैया बस बैठा, तुरंते लेके आवत हई। चला कलूटा माई, तोहार माई त अपना चली गई सरग, और हमरे खपड़ी पे मूंग दरक ताई तुमका छोड़ी गई। पचासन लड़िका आए तोहार देखवारी करे, लेकिन केहू पसंद नाय किहिस। लागत बा ऐसे रणुए तू मर जाबू। हमार जिंदगी तोहार देखवारिन करावत करावत बीती जाए। वैसे कलूटी भूजा भाटा ऐसे हइये है तो के तुहे पसंद करे? एक बात कान खोल के सुन लिहू कलूटा, अगर अब की तुहे ना पसंद किहिन देखे वाले, तो फिर एका जान लिहू कि अपने कहूँ गाँव देश में कौनो लड़िका ठिकवाई के और फरार हो जाए। ना लड़िका मिले तो बुढ़वे के लइके भाग जाए, लेकिन हमरे खपड़ी बक तू मूंग न दरी। नाही चाची, ई सब गलत काम हुए, ई सब हम ना करब। मारब कलूटा खैचा ऐसे मुँह ले बहिरिया पर भी गलत काम हुए। अगर अब की उसट भा बिया, तो तुमका हम खुदे खदिया दियब कौनो बूढ़ा उढ़ा के साथे। काहे घबरानी है? आ जल्दी, कब से एक बैठा है देखुआ रे। लिया देख लिया जा, यही बिटिया के बियाहवा करे के बाटे। पसंद बा कि ना आप सबका? अरे छोटका, लड़की तो एक नंबर का देखाती बा, एकदम बहुत अच्छी जोड़ी बा तोहन दोनों के। भैया, लड़की हमहू बहुत सही देखाती बा, पहिनावा ओढ़ावा और चेहरा सब कुछ देखे में लागत बा कि संस्कारवान ही बाटे। करे हे माई, हमरे सबका तो लड़की बहुत पसंद बा, तहिका कैसे लागत बा? बड़ी एक नंबर बा, करिया भूजा भाटा ऐसे देखाती बाटे, एक नंबर बा। करिया माई, इतनी गोरहर त बाटे, कहाँ तहिका करिया देखाती बा? करे हम तोन्हन का माई होई, हम ज्यादा जानब कि तोन्हन ज्यादा जानबा? नाही माई, ते चाहे जवन कहो, लेकिन लड़की बहुत सही बाटे, लागत बा पढ़ी लिखी बाटे और संस्कारो अच्छा बाटे, और बाकी चेहरा वहरा देखे में अच्छा बा। हे माई, लड़की हमका पसंद बा, और तहिका जवन पूछे उछे खोए पूछ ही ली। बा खैया काटे, एका देखिन के हमार जीव जरी गवा, का ऐसे पूछी, हमें नाय पसंद बा ई लड़की। का हे माई, का भा, इतनी अच्छी त बा, देखत ही ना है कितना बढ़िया से खड़ी बा, और कपड़ा लत्ता इतना अच्छा से पहिरे बाटे, कम से कम पूछ के दिया, खाना वाना बनावे आवत है और सब काम वाम करे आवत है घर के। अगर अम्मा कुल करे आवत हुई ना, तो यही लड़की के छोटके से बियाह कराई दिया। बहुत सही लड़की बा, एकदम घर के लक्ष्मी है, जान लिए देखा दी। बहुत ज्यादा पीटी पीटी ना करा, हैं, उछरा ना ज्यादा। अच्छा चल माई, तैं नाहीं पूछत है, हमहीं पूछ लियत है। ई बतावा बिट्टी, केतना पढ़े वढ़े हयू? हम बीएड करे हई। वाह देखो माई, बीएड करे बाटे, अगर कहूँ भगवान सजाए गए तो मास्टराइन बन जाए, सरकारी नौकरी लागी जाए, घर कमो करे, रुपयवो कमाए के लाए। का रे बड़का, तैं ज्यादा नाहीं बोलत है? चुपाई मारे बैठा रहा, ज्यादा उछारा ना। कलूटी अस लड़की बाटे, इनका का होए मास्टराइन बन के, का करिहैं? हमरे रुपया कमी बा? अरे लड़की देखे दाखम सुंदर रहे, देखम लागे कि हाँ फलानी क पतोह हुए। एक कलूटी के लइके जाबे, जे देखे उहे कहे, "हे, कहीं कहाँ पतोह पाई गई, लइके चली आई।" माई, ते झूठे फी लगावत है। अब यही लड़की से माई हमार बियाह कराई दे, अब हम ज्यादा लड़की वड़की देखे जाब ना। दहिजरू पुतऊ, जतना हम कहब उतना ही होए, चुपाई मार के बैठा रहा। जबले हमरे मन के लड़की मिले ना, तबले हम बियाह करब ना तोहार। अच्छा माई, त चुप रहो, पूछी देखी और काव काव जानत है बेचारी। अच्छा ई बतावा बिट्टी, खाना वाना बनाई लिया तू? सिलाई, कढ़ाई, बुनाई, ई सब के नॉलेज बाय कि नाय? हाँ, हम घर का सारा काम कर ली थी, खाना बनाई ली थी, घर के साफ सफाई और अपने परिवार के, घर के सबका कपड़ा लत्ता, ओढ़ना बिछौना धोवे, साफ करे का, सब हम ही करी थी। सिलाई कोर्स कैले है, ब्यूटी पार्लर के कोर्स करे है, कंप्यूटरो सीख ले है। अरे माई, एकदम लक्ष्मी आ, जान लिया लक्ष्मी। माई, यही लड़की से हमार बियाह कराई दे, जान लिया हमरे घर का एकदम सुधार कई दे। उछिन्नी गाड़ू, शांति मारे बैठा रहा, नाहीं तोहरा सुधार अब कई देबे। माई, हमरे सबका लड़की बहुत पसंद ही बाटे, और तहूँ हाँ कई दे, वही लड़की से बियाह कराई दे, और रोज रोज के देखुआई नाटक खतम कर। चुपाई मरबा तनहन कि ना मरबा? अच्छा हे माई, रुक, एक चीज और पूछ ली। अच्छा हे बिट्टी, गाना वाना गावे जानत हिउ कि नाय? माने जैसे हमरे घरे पूजा पाठ बहुत हुआ थे, अब ऐसे ही जन्माष्टमी आवे वाली बाटे, तो भगवान के कुल बैठे अपन पूजा पाठ हुए, तो भक्ति वक्ति गवनई जानत हुआ तो गाय के सुनावा। हाँ, हाँ, हम थोड़ बहुत गनवो गावे जानी थी। गाय के सुनाई दिया एक दाईं, हमार भैया सुने चाहत हैं। मयरिया कवने करनवा भुलैलू ना हो, भुलैलू ना। सुनली कि एही रहे गइलू, मोरे घरे अइलू ना। ओहो, क्या गला है, आनंद आ गया। बैठा रहा दहिजरू पुतऊ ना, एक हूँचा मारब सही होइ जाबे। का गला है, कौआ खान गावत ही बाटे, गला बढ़िया है। बहिनी गावा, गावा, बहुत अच्छा गाना गावत रही, एकदम मन प्रसन्न होइगा। मयरिया कवने करनवा भुलैलू ना हो, भुलैलू ना। सुनली कि एही रहे गइलू, मोरे घरे अइलू ना। सूरज देव से पहिले अखिया हम खोलीला हे माई। सुगवा से पहिले जय माता दी हम बोलीला हे माई। मयरिया कवने करनवा भुलैलू ना हो, भुलैलू ना। सुनली कि एही रहे गइलू, मोरे घरे अइलू ना। वाह, वाह, वाह! भैया, लड़की हमका बहुत पसंद बा, यही से हमार बियाह करवाई दिया। हे माई, छोटकियो का इहे लड़की पसंद बाटे, अब ज्यादा देखा दाखी जिन कर, और यही से बियाह करवाई दी। एका कलूटी से हम बियाह करबे अपने बेटवा के? मने इतना रुपया खर्च कइके अपने बेटवा के पढ़ाएन लिखाएन, इतना बढ़िया नौकरी करत बा हमार बेटवा, इतना रुपया कमात बा, वका तो एक से एक लड़की मिली है, हीरोइन मिली है, हीरोइन। जबले बढ़िया गोरहर गोरहर लड़की न मिले, बढ़िया सुंदर सुंदर बार रहे और बढ़िया फैशनी लड़की, तबले हम बियाह करब न अपने बेटवा के। हे बहिनी, तोहार बिटिया हमका पसंद ही नाई ना, हम ऐसे बियाह न करब अपने बेटवा के। माई पगला जिन, इतनी बढ़िया लड़की बाटे, रिजेक्ट ना करू। कइ ले, कइ दे बियाहवा छोटकिया के। कल्लम जहाँ बैठा है वहीं बैठा रहा, ज्यादा बोले जिन। देखा बहिनी, लड़की तोहार हमका पसंद ही नाई ना, अब हमरे सब चलत है। लिया कलूटो, न सुड्डा हो, फिर उसट होइगा तोहार बियाह। लागत बा कि पूरी जिंदगी तू रांडुए मर जाबू, बियाहवे न तोहार होए। है नहीं तो, यही मारा कहत है कि गाँव में के कौनो लौंडा लफारी फंसाई के लइके भाग जा, ना कौनो बुढ़वा मिले वही के लइके भाग जा, कम से कम हमें तो छुट्टी दे दे। अच्छा हे बहिनी, एक बात कही, एक बिटिया हमरे बाटे, मन कहे तो एक दाईं वहू के देख लिया, अगर पसंद आई जाए तो वही से बियाहवा कराई दी अपने बेटउआ के। आ एक ठुक देखाए उ मनहिन के नाई ना, अब एक ठुक और देखबू, पता नाई उहो मन के रहे कि नाई। नाही बहिनी, जैसे तू कहती है ना वैसन हमार बिटिया एकदम बाटे, गोरहरी गोरहरी। अच्छा, गोरहरी बा? अरे बहिनी, तब बलुआवा, बलुआवा, तब तो देखबे करब। अब खड़ी का है कलूटो, जा, जा भीतरी। खड़ी रहा ना सुड्डा हो कलूटो, ऐसे तोहरे हरदी लागे के रोजिन न होए। लिया बहिनी देखा, ई हुए हमार बिटिया। देखा मन कई बाय कि नाय, पसंद हुए तो बतावा। अरे बस बस, अरे बहिनी, अबहीं तुम हमार तबीयत खुश कई दिहु। ऐसन लड़की तो हम हेरत रहन अपने बेटउआ की तरह। तोहार बिटिया तो एकदम हमरे मन कई बा। आ हा हा हा, आ हा हा, क्या सुंदरता है! वाह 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 वाह, हाय हाय, क्या गोराई है! भगवान तो हमरे पतोहिया के फुर्सत में बनाए हैं। इहै लड़की हमरे घर के पतोह बने लायक बाय। देखे बेटउआ, हम कहत रहन है कि भैया अकता जिन, तोहरे नसीब में परिन लिखी हुए। अब देखत है, एकदम हीरोइन हुए हीरोइन, एकरे आगे हीरोइन फेल ही है। कितनी सुंदर लड़की बाय। अरे माई, खाली चेहरवा ना दियख, तनी गुनो ढंगा पूछ ले। बक दहिजरक पूते, का गुनो ढंगा पूछ ली? अरे जब देखे में तनी नीक बा, त गुनो ढंगा न होए, सब सहूर होए। तबो माई एक दाईं पूछ के दियख, ना कुछ करई न जाने। अरे चुप रहा बेटवा, ना करे जानत रहे त हम के थुकताई है, हम सिखाई ना दिया बाय। तबो माई एक आध दाईं पढ़ाई लिखाई के बारे में पूछ ले, पढ़े लिखे हैं कि अंगूठा छापे हैं, घर का काम काज और कुछ करे जानत हिन कि ना, बोली भाषा कैसे बा, तंची पूछ ले। दहिजरक पूते, लड़की हमका पसंद आइ गए बा, त हम पूछब पछोरब ना कुछ। हाँ, बस डायरेक्ट अब लेन देन करब, आ सीधे बियाह, लइके जाब अपने घरे। अच्छा हे भैया, लड़कियावा त खैर देखे में ठीके ठाक देखात बा, लेकिन एकर चाल ढंग हमका कुछ गड़बड़ देखात बा। देखा केतना स्टाइल में खड़ी भई बा। सही कहत है छोटका, वही लड़की के देखा कितनी शालीनता से दुपट्टा उपट्टा लइके कितना बढ़िया से खड़ी रही। आ इनकई देखा, ये तो जैसे फुरै हीरोइन भए हैं। भैया, उहे पहिलकी लड़की हमका पसंद बा, ई लड़की हमका फराड लागत बा। लागत त हमहू को है बा, लेकिन माई से कही कैसे? माई मनबो त न करे अपने सबके बती। कहो भैया, कहूँ यही गोरहरकिन से हमार बियाहवा कराई दे माई, एकरे कुछ ढंगे सहूर न रहे, तब तो हमार जिंदगी तबाह होइ जाए। एक काम करा भैया, माई के भरोसे जिन रहा, तू ही पूछ लिया, देखा खाना वाना बनावे जानत है कि नाय। अच्छा हे बिट्टी, ई बतावा, खाना वाना बनाई लिया थी कि नाय? हम खाना बनाई ली थी, chowmein, pizza, burger, pasta, roll, ई सब बनाई ली थी। अच्छा ई बतावा बहिनी, कपड़ा उपड़ा सिए जाना थी? पेंटिंग वेंटिंग सीखे हऊ, ब्यूटी उटी पार्लर कुछ सीखे हऊ कि नाय? अरे चुप रहा बेटवा, का करे सिलाई उलाई सीखी के? हियाँ हमरे रुपया कमी बाटे। अरे हम दर्जी खिया दे आउब, सी उठे ब्लाउज उलाउज, का होए सिलाई सीख? अरे बिटिया, तू हमका पसंद है, तू ही न हमरे घर के दुलहिन बनबू। हाँ, जब देखे में तनी नीक बा बेचारी, तनी सुंदरी बा, त सहूर ढंग त होबइ करे, उहो कोनो कहे वाली बात हुए। अच्छा हे भैया, पूछा, ई गाना वाना गावे जानत है कि नाय? अकई तो बड़ा बढ़िया गावती रही, इहो कुछ गाए वाए लिया था कि नाय गावती? ए बिट्टी, कहत है गाना वाना गावे जाना थी, भक्ति वक्ति? ओ मुच्छड़, मैं भक्ति वक्ति नहीं गाती हूँ, मैं तो डायरेक्ट भोजपुरी गाती हूँ। अरे मोरी माई हो, ई तो हमरे भैया के मुच्छड़ कहत बिया। अरे माई, हम बिल्कुल ऐसे बियाह न करब। चुप रहा बेटवा, वैसे तोहरे सब जने सवालवे पूछत हा, का करे? उ तो मजाक में कहत बिया। हे बहिनी हे। अच्छा बहिनी, तू गाय दिया, एनहन गाना सुनैया है ना, तो गाय दिया एक ठो, जवन तुहे आवत हुए उहे गाय दिया। हे राजा बांधा कमर में करधनिया, हमर जवनिया ताजा रही। अरे बप्पा रे बप्पा रे मोरी मैया, अरे माई भाग चल हियाँ से, ए लड़की से बियाह बिल्कुल ना, हे माई हम इनसे बियाह बिल्कुल ना करबे, चला भाग चला। हैया माई पकड़ लिए, का भा बा, इतना बढ़िया गवनई तो गाई सी। अरे आजकल तो यही कुल का फैशन चलता बा, यह कुल तो सब गावत हिन बिटिहनी बेटहना। ए बहिनी, तोहार लड़की हमका बहुत पसंद बा। अब बहिनी यही लागे चट मगनी पट बियाह हम करबै। हना लिया बहिनी, यही बेगी में लड़की ताई दू ठू सूट लाए है, दू ठू साड़ी लाए है, आ काने महके झाली बा छोट के, गटई महके थप्पा बा, हाँ, आ सीकड़ बा, आ पायल बा पातर के, कुल दई दियो हमार पतोहिया पहिरे। और हाँ, यही में 5 किलो मिठाई लाए है, दई दिहु टोला पड़ोस के मनई खइहैं। आ रिश्ता एकदम फाइनल बाटे, बस तीने दिन के बाद बारात लइके आउब। ठीक बा बहिनी, जब तोहार मन कहे तब बारात लइके आइब। बिटिया, ए बिटिया, अरे बिटिया, तू तो एक्कई दाई में पास होई गई। अरे हमार सुग्गा। या देखा इनका, खड़े हैं यही दुआरी लाए मनहूस काई कहाँ के। 4-5 साल से इनकी ताई लड़िका देखत हई, कि इनका पसंद ही नहीं करत बा, इनका बियाह ही नहीं तय होत बा। हमरे बिटिया कक्का दाई देखाई में बियाह तय होई गवा। न सुड्ढई काई कहाँ गया भागी। अरे जैसे पैदा होते अपने माई का खाई गए, वैसे जिंदगी भी न सुड्ढिन रहे। तोहरे हाथे हरदी लागे के ना बता हुए, घबराई जिन ऐसे रहबू तू रणुए। हे दीदी, हमें खूब ढेर के सामान मिला बा, हमार बूढ़ा ढेर ढेर सामान दे हइन हमका। और का, हमार बिटिया दुई ठो साड़ी पाए बा, दुई ठो सूट पाए बा, गटई महके पाए बा, काने महके पाए बा, कुल त पाए बाटे। तू अपसकुन हो, तुहका त कभौ रोजिन न होए। त का भा चाची, पाए बाटे त? हम त चाहती रहन है कि कुल चीज पावे, बढ़िया अच्छे से शादी बियाह हुए। चुप, चुप्पे रहियो। हैं? अरे तोहरे कहे से, अरे वो हमरे बिटिया के लक्षण बाटे वतना नीक। एक्कै दाईं देखवारी में ओके बियाह फिक्स होइगा। तहिका त पचासन मनई देखान, केउ तहिका पसंद ही नाहीं किहिस। पहले हटाओ, का जनी कहाँ का। चलियो ना जात, कहूँ भागियो ना जात है, छुट्टी पाई जाई। चलिन जाओ नानी हमरे घर से, जा कहूँ मांग वांग के खा। ना हमरे घरे रहबू ना, हमरे जैसी लागे कहूँ बेचिन दिया तुमका। पैसा वैसा मिल जाए, दुई चार बिल्डिंग और बनवाई लिया भाई। का करे हमका बेचबू? इनहीं गोरहरका को ना बेच दे तू, इनका ज्यादा पैसा मिले। अरे हमारी मैया हो, देखा ये रकाए, नानी करिया ठौकाए, जबान लगावती है, जबान लड़ावती है हमसे। का करे अपने बिटिया के बेच दी? काहे के बेच दी रे? ओका तो एक्कै दाईं बियाह फिक्स होइगा। ओका बियाह हुए, अपने ससुरे जाए, अपने बूढ़ा बूढ़ा बनाए, खवाए, बढ़िया राज करे ससुरे। झांक तै ताई झांक, जवन तुअर बियाह है ना सेट हुआ तबा। जा बहिनी, अब तुअर बियाह हुआ तय होइगा, जा बढ़िया शॉपिंग वापिंग कर, नीक नीक साड़ी वाड़ी खरीद ले, ब्लाउज व्लाउज बढ़िया डिजाइनदार सियाई ले। तो हमरे बिटिया ताई काहे परेशान हुआ थे? ओकर बियाह तय भवा, वो तो शॉपिंग वापिंग करबे करे। झांक तै ताई झांक। बिटिया हमार बियाह हुआ त बाटे, चली जाए अपने घरे, झांक तै ताई झांक। ना रस्सी वस्सी मिले ना, त हमका बताए, रस्सी वस्सी दे देबे, फांसी वांसी लगाई ले, निपट जा, छुट्टी पाई हमहू। हाँ? करिया ठाव, अब बहुत होइगा, अब बहिनी हम तहार बियाह गवन ना कई पाउब। यही गांव देश में केहू मिले, चाहे जे मिले, वही लइके भाग बिलर जा। हम का करे भाग जाई? तू ही माई धिया नाई भाग जाती हो। हरामजादा करिया ठाव, पहिले हटाओ, हमसे जबान लगाबू, लगाबू जबान, दी दुई चार हाथ खींच के, मार माई मार दुई तीन रपाटा खींच के। का बहिनी, बहिन होई के तू महतरिया खान मार मार के हयू? लागत बा जैसे हमार सवती भाई हयू। कोई ना हटाओ ना ही तो, बियाह हुआ त नाई कहूँ आई है सवती बने। ए बिटिया, चल, चल भीतरी अपने बियाह की तैयारी कर। एकरे चपराही के मुँहे लागब बेकार बा। हे भगवान, जब हम इतने अभागी रहन, त का करे यही धरती पे हमार जनमवै दिया है। पैदा हुअते हमार माई हमका छोड़ के चली गई। और जब से जाने लायक भय है, तब से अपने चाची के ताना सुन सुन के, सुन सुन के बड़ी भय है। अब हमसे ई ताना नाई सही जात भगवान, कि तब हमका उठाई लिया, छुट्टी मिल जाए। जैसे हमरे माई को उठाई लिया भगवान, वैसे हमहू को उठाई लिया होते। बिना महतारी के ये दुनिया में कौनो जिंदगी नाई ना। जा बिटिया, अब तोहार बियाह कई दिहन, जा अपने ससुरारी में राज करा। ससुरे जाती है बिटिया तो खूब बढ़िया से रहियो, अपने सास ससुर का सेवा करियो और खाना बनाए के खवाई, उनके सबके कपड़ा लत्ता धोइयो, अपन खूब बढ़िया से अपन घर दुआर संभारियो। हाँ बहिनी, आ जैसे हियाँ 8 बजे ले सोवत रहे, हुआँ ना सोए, भिनौखा 4 बजे उठ जायो। हियाँ रहा हम कई दियत रहन और तुहें जगावत रहन 8 बजे, हुआँ केउ तुहें जगावे ना आए। चुप, चुप पर रही कोई हटा। हमरे बिटिया सहूर ना सिखाई तू, रह दिया तू सहूर सिखावे का, हम बहुत है अपन बिटिया सहूर सिखावे का, है नहीं ता। मनहूस काई कहाँ कर, अपने तो गाड़ी हरदी लागे बदाई ना हुए, आए हैं हमरे बिटिया का अकिल सिखावे, है नहीं ता। तू है तो रोजिन ना हुए कि तू जा ससुर अपने सास ससुर के सेवा पाती करा। अरे बिटिया हमार सहूरदार बा, वतना करे बुद्धि बा, उ सब कइले। झंखा त तू झंखा। जा बिटिया जा, जा सदा सुखी रहा, ससुरे में जाए के राज करा, आ जरे वाली ऐसे जराए। ए बहिनी, चला बिदा करा, देखा वह ड्राइवर बलावत है। अरे हमार रनिया, अरे हमार करिया देऊ, तू का बिदा त नाई करे के मन कहत बा, लेकिन बहिनी, बिना बिदा के छुट्टी कहाँ बा? जा बहिनी जा, जा, खूब बढ़िया से रही ससुरे में। ना रुआवा माई, चिंता ना करा, हम जात हई, खूब बढ़िया से रहब। अरे गौती ना रे पतोहिया, कि ऐसे झूरे झार पर छिले भी हमरे नतोहिया का। देखत है, केतना बढ़िया चांद यस दुलहिन हेरे है अपने नतियवन की ताई। सही कहत रही अम्मा, बहुत सुंदर दुलहिन हेरे है हमरे बेटउवा की ताई। केतना दिन से हेरत हेरत मन जोगे पतोहिया ना मिलत रही। अब हेरी हम बम्बई का हो गए अम्मा, एरी तू ठिकुआई दिहियो। और का, तू होतू त कहूँ करिया कलूटी हेरी लाए होतू। हम देखा कितनी बढ़िया उज्जर उज्जर गोरहर गोरहर सुंदर सुंदर दुलहिन लइके आए है अपने नतिया वक्त। अरे गावा हो मेहररुआ गावा, परछन वरछन करा। परछी लिया हो दुलहिन धीरे धीरे, परछी लिया हो दुलहिन धीरे धीरे। परछन चली है सासू सोहागिनी, परछन चली परिछन होई 3:30 बजे, हो 3:30 बजे, 3:30 बजे दुलहिन की परिछन होई 3:30 बजे। हमरे बूढ़ा से सुपवा उठत नहीं बा, बिना सुपवा के परिछन होवत नहीं बा 3:30 बजे, हो 3:30 बजे दुलहिन के परिछन होई 3:30 बजे। हमरे बूढ़ा से सुपवा उठत नहीं बा, बिना सुपवा के परिछन होवत नहीं बा 3:30 बजे। हो 3:30 बजे दुलहिन के परिछन हुई 3:30 बजे। अरे बस कर पतोहिया, अब रहइ दे परछन वरछन करे का। लाई चल हमरे नतोहिया जल्दी घर मा, बेचारी कब से खड़े खड़े थकी गई हुई। अरे अम्मा, कहाँ रोज रोज तोहार नतोहिया खड़ी होती बाटे दुआरे परछन करावे? और का काकी, पहली दाईं आए बा नतोहिया, खूब नीक के स्वागत कइ लिया, गौनई वौनई गाइ लिया, ताकि गाँव देश का मनई जाने तो कि फलानी के पतोह आए बा। चुप रहा बहिनी, कब से हमार पतोह खड़ी बा, सब अपने अपने छते पे खड़ी होई है, लखती होई है, ए फलाने पतोहिया केतनी नीक बाटे। ले चला अम्मा, ले चला जल्दी भीतर आई, नहीं हमरे पतोहिया के टोना लागी जाए, तो झराए ठिकाबो न करे। ओ दुलहिन धीरे धीरे चलियो ससुरार गलिया। ओ दुलहिन धीरे धीरे चलियो ससुरार गलिया। हो नाही ससुर जी से बोआलियो चटक बोलिया। हो नाही ससुर जी से बोआलियो चटक बोलिया। हो अपने सासू जी से बोआलियो मधुर बोलिया। दुलहिन धीरे धीरे चलियो ससुरार गलिया। अच्छा, ई बतावा मलकिन, हमरे सथवा तोहार बियाह होई गवा, हम तुहे पसंद हई कि नाय? अरे, पसंद न होता तो तुमसे बियाहवे का करे हम करी? अच्छा, ठीक बाटे। ई बतावा, हमरे माई वाई तुमका कैसन लागी? हमार माई वाई ठीक ठाक हैं कि नाय? हाँ, ठीक है। अब हमार घरा वरा पसंद आवा तुमका? हाँ, घरा वरा तो बहुत वीआईपी बना बा तोहार, लागत है बहुत रुपया कमात है। अरे, एतना ही नाय मलकिन, दुई तल्ला ऊपरउ बना बाटे। अब रहे लगबू तो धीरे धीरे चढ़ियो तब देखियो। और यह घर ही ना देखा, रोडवा पर जमीनिया अपने ढेर के बाटे, वहीं 10-12 कमरा बनवावत है पापा, और ओका सब भाड़ा पे देइहैं। एक ठो दुकानउ करा जाए अपने सब, बढ़िया बिल्डिंग मटेरियल वाला बिजनेस शुरू करइया है पापा। हम सबेरहिन नाश्ता पानी कइके निकल जाबे, आराम से ऑफिस में बैठा रहब, और जब 12 बजे खाना वाना बनाई लिहो, तब वही लागे हमरे लगे फोन लगाई वीडियो कॉल, तब हम आउब, दोनों जने साथे बैठ के, अम्मा, हम, तू, दादी, सब जने साथे साथे खाना वाना खावा जाई। हाँ। और सुना मलकिन, अब तोहार शादी बियाह होई गवा, अब नैहरे से ज्यादा मतलब ना रखियो। हमरे माई का अपन माई समझियो, हमरे दादी का अपन दादी समझियो, और हमरे पापा का अपन पापा समझियो। जवन कुछ ना आवत जात रहे, ओका हमरे माई से पूछ लियबू, वह बताई देइहैं। कौनो गलती होए, ओकरी ताई माफी मांग लिया बाकी हो। और बाकी हमरे माई का, हमरे दादी का कपड़ा लत्ता धोइयो, उनके सबके सेवा पाती कियो, खाना पीना बनाए के अच्छे से पूछियो खवाइयो, बस यह तना हम चाही थी। हाँ, हाँ, हम सब कई लेबै। हमरे सेवा करे खूब नीक के आवत है। हाँ, हम मूड़ ऊड़ खूब नीक के दबाई ली थी। और मुड़वा से ज्यादा तो हम गटैया दबावे जानी थी। मान लिया कभो गटई वटई पिरात रहे तोहरे अम्मा के ना, तो गटैया दबाए दी अब खूब बढ़िया से। हाँ? अरे हमार कहे के मतलब, जैसे गटई वटई के टेढ़ हो जात तो फोरे जानी थी, फोर के सोझ कई लिया। अच्छा, हम तो कुछ औरे समझ ही लिहे रहे। नाही, नाही, ज्यादा ओवर ना सोचा करा। अच्छा, ये मलकिन, इतना दूर से आवा का कार में बैठ के घामे में, ओकरे बाद दुआरे इतनी देर परछन फरछन होती रही, और मजे थक गए होबू, पियासी लाग गए हुए। एक काम करा ना, तू कूलर वूलर चलाई के और बैठ के आराम करा। जाई हम बजरिया से तिनची ठंडा मंडा ले आई, जूस वूस, फलूदा वलूदा। अरे नाही, जब जाता है बजरिया तो ठंडा फंडा ना लेके आया, फलूदा फलूदा हम ना खाई। एक काम करा ना, बजरिया से चाउमीन, पिज्जा, बर्गर, रोल, ई सब लेके आया। यका कुल हम खाई थी। लेकिन मलकिन, ई सब तो बहुत नुकसान करत है, यका कुल नाय खाए के चाही। अरे चुप रहत्या, एक रोज के खाए से कुछ नाय हुअत, जा लेके आवा। अच्छा ठीक बा, तू बैठ के आराम करा, कूलर चला के हम जाते लेके आऊ। चला बहिनी, बढ़िया बात है, मनसेधू हमरे मन का मिला बा। अब जवन मन कहे तवन फरमाइश करब, आ लाई लाई देइहैं, मजे से बैठ के खाब। अब बूढ़ा हमार बहिनी सीधी साधी देखाती है। पहिलवा हमार देखवरिया करे जब गए रही, हम तो कहीं नहीं हमार बूढ़ा हुए, लेकिन वही तो दादी रही। असल की बूढ़ा तो बहिनी बड़ी जबरदंगी है। चला कौनो बात नहीं ना, जबरदंगी है तो है अपनी ताई है। अगर कभो हमसे भिराई गई है ना, तो उठाए पटक दिया भाई, उनसे ज्यादा ताकत बा हमरे। हाँ? काम बा। अब जान लिया अपन परिवार पूरा होई गवा। अब जे जे जहाँ जहाँ बा अम्मा, तहाँ तहाँ अपन ड्यूटी संभार ले, बढ़िया घरो परिवार अच्छे से चले और सब कामो बढ़िया ढंग से होई जाए, सब जने मिलजुल के अपन रहि लिया जाए। तू अम्मा यही खटिया बिछाए दुआरे मुहारे बैठी रहू, कुकुर बिलार रखायू और चोर चंगार ना आवे पइहें। और झिनकुआ बप्पा दुकान संभारिहें और झिनकुआ उनका मदद करे दुकान चलावे में। और हम अम्मा खेती बारी टहल संभार लेबे, अजूर मंजूर लगा के अपन कटिया बिनिया बोआई कटाई सब कराई लेबे। और बड़की पतोहिया गाय भैंस संभार ले, चारा पानी देख ले। और छोटकी दुल्हनिया आई गए बा, उ भीतरी सब टहल देख ले, खाना बनाए, सबका खवाए, सबका कपड़ा लत्ता धोए। बस ए अम्मा, अब कवन टेंशन नहीं बा। कहो हे अम्मा, अम्मा हो। का बा बड़की दुलहिन? ई कहत हई अम्मा, छोटकी दुलहिन के आए आज 5 दिन होई गवा। अब 5 दिन मा वे कोठरी से बहरे निकरिन नाय हई। चूल्हवा वाली रसमिया कहिया होए अम्मा? अरे हमरी मैया, का रे पतोहिया, अबहीं चूल्हवा के रसमिया नाय कराए? जा, तू तो एकदम बकलुअलै है बहिनी। हम तो कहन बहिनी बड़ी हुआ, सब कुछ जानत ही, जैसे तोहरे में कराए रहन वैसे अपने देवरनियो कराए लेबू। अरे रे अम्मा, अब तू है तो हम कैसे कहबै करी? हम कहन तू कहबै करबू, ही मारा नाय कहे। अच्छा हे अम्मा, आज पांचवा दिन होबै करे, एक काम करा, हम दाल बनाए ले ही, भात बनाए ले ही, सब्जी बनाए ले ही, कुल बनाए ले ही, और उहे रोटिया बनावे के बा। जा कहि दिया दुलहिनिया से कि अटवा सान के रोटिया बनाई दिया आज। जान लिया रसोइया ओके आज रसोई के रसम होई जाए। अरे ते हमा कौन बड़ी बात बा दुलहिन, जात है यही लागे कहि दिया भाई। अहे बड़की दुलहिन, बिहान से तू आपन गोरू बछरू संभारियो और छोटकी बनाए खाना। अब नई नई पतोह आई बा, अब नीक नीक बनावे, ओकरे हाथे खावा जाए कि तोहार उहे पुरनका आइटम खावा जाए? का अम्मा, सही कहत है ना? और का दुलहिन, इतनी बढ़िया, इतनी सुंदर, गोरहर गोरहर पतोह लइके आए है, बढ़िया नीक नीक छाने बनाए, बनाए बनाए दे, अपने सभी खटिया बैठ के खावा जाए। जा, जा कहि दे रोटिया बनावे, बढ़िया नरम नरम गोले गोले, आज वही के हाथे के रोटी खाबे। हाँ अम्मा, जात है। अरे दुलहिन, खड़ी काहे होई गई, बैठी जा। अरे नाही अम्मा, अब तू आए हो, बैठी हो तो हमहू बैठी जाई। अरे हे पतोहिया, तोहिका आए 5 दिन होई गवा, अब 5 दिन मा अबहीं त नहाइस वहाइस नाय का? नाही अम्मा, का करे नहाई? देखत है इतना नीक लहंगा बाटे, नीक ना लागत बा? देखा बहुत नीक लागत बा अम्मा, यही के मारा निकारत नाय है या का। अच्छा हे दुलहिन, अभी लहंगा वहंगा उतार दिया और जाके नहाई लिया, नहाई के आ चल के रोटी बनावा आज, आज तोहार पहली रसोई हुए। रोटी वोटी बनाई लिया थू कि नाय? हाँ अम्मा, रोटी वोटी हम खूब नीक के बनाई ली थी। अच्छा तो ठीक बा, जा दुलहिन नहाए वहाए के आवा, आ बढ़िया नरम नरम रोटी बनावा, तब सब जने खावा जाए। ठीक बा अम्मा, जात हई नहाए वहाए के बनाउब। अच्छा ठीक बा दुलहिन, हम जात हई, आ तंची जल्दी उतैली किहे रहा, काहे से तोहार बाबा बाबा आवत होइहें खाए। अरे अम्मा तू टेंशन ना लिया, जा तू बैठा, अब्बे झटपट बनाए दीहन हम रोटी। चला बहिनी, लागत बा जतने सुंदर हमार पतोहिया बा, ओतने सुंदर एकरे सहुरवो बाटे। चला बहिनी, आज बढ़िया अपने पतोहू के हाथे के रोटी खाबे, बढ़िया नरम नरम, फूली फूली। अब का बताई, नैहर में रहन, हमार माई हमका कुछ करई ना देती रही, कौनो सहूरे ना सीखे है। वह हमार दीदी रही, वनही से कुल टहल करावत रही हमार माई, हमका कहियो रोटी वोटी बनवाई ना दिहिस, रोटी वोटी बनावे के हमरे सहूरे ना ना। कैसे रोटी बनत है, यही ना हम जानी, कैसे बनाई रोटिया। चला नहाए वहाए जाई, जैसे हमार दीदी आटा वाटा सानत रही, कभो कभो देखत रहन, जाई पानी लेके आटा लेके बैठी, सानी वानी तब अबे बनाउब रोटी। रिम झिम बरसेला हो बादरिया, भीजई मोरी धानी चुनरिया ना। रिम झिम बरसेला हो बादरिया, भीजई मोरी धानी चुनरिया ना। कहो हे अम्मा। का बा दुलहिन? अरे अम्मा, बाबू 1 घंटा से चौकी बैठा है खाना खाए ताए, बूढ़ी बैठी हैं और छटकनुआ आए गवा है और तोहरे बड़का बेटवा आए गवा है, सब बैठे हैं चौकी पे और खाना हम परोस दे है। जा तू देख तू रोटिया बनाइस कि नाय बनाइस छोटकी। अरे बड़की दुलहिन, का तोहरी खान गादर नाय ना, छोटकी पतोहिया हमार फुर्ती बाटे, रोटी वोटी कब बने बने धई दे हुए, बनाई देहे बा त लइके आवत ही काहे नाय ना, कब से गोहरावत है। जा अम्मा देखा त, कहि दे लइके आवे रोटिया दिए, परसी खाए सब भुखाना है। अरे तू नाय, आवा बनाई धरे हुए, चला ले आवा। ए छोटकी दुलहिन, रोटिया बनायू बहिनी, लावा दिया सबका परसाई खाए सब। अरे अम्मा हाँ, बस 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 बनावइन जात है, 2 मिनट और रुक जा बस। अरे दुलहिन, 3 घंटा से तू आए है रोटी बनावे, अबहीं तोहार रोटिये नाय बनी। और ई का आवा घोरे है? ई अटवा हुआ अम्मा, इहे अटवा तो सानत है। अरे हमरी मैया हो, हुए, यैसे आटा साना जात है? हाँ अम्मा, हमरे खिया ऐसे आटा साना जात है। बस अम्मा तिनची ज्यादा पातर कई देहे है। रुकी रहा, अब थोड़ी देर ऐसे हिलावा करब ना तब झुराई जाए। अरे अम्मा, और गोरहर की पतोह लइके आवा, और ज्यादा गोरहर हेरे होतिउ। लागत बा अम्मा, तोहरे छोटकी पतोहिया खाली मुँहे चिक्कन बा, बाकी कौनो चीज के सहूर वहूर बाय ना। दाँत ना निकारियो, हाँ, बड़ी गुनागर भय है। तू ही आए रहू, तोहरे केतना सहूर रहा, कुल तो हमही सिखायन है, वैसे यहू सिखाई दिया धीरे धीरे। ये दुल्हनिया से ना आटा साना जात है। छोड़ा, एका दिया ले जाई भैंसिया चला आई, बिहान हम तुम्हें आटा साना सिखाई देब। हाँ अम्मा, इहे रोटिया खाली नाय बनावे जानी तो कुल हमरे आवत है। और का रे दुल्हनिया, उ तो हम जानती नहीं, जब तै देखे में तनी सुंदर है तो काहे ना कुल चीज करे जानत हुआ। हे भगवान, उ तो देखाते बा केतनी सहूरदार है। अरे राम हो, या कितौ भगवान एकदम बदरिन कई देई हैं, कितौ मरिया एकदम इतना तपाई देई हैं कि रहाइसिन न रहे। अरे हे मलकिन, तनी पानी लावा तो एक लोटा, घामे मा से आवत है, बड़ी पियास लागी। हाँ ना लिया बड़काऊ, लिया पी लिया पानी। अरे हमारी मैया रे मैया रे मोरे बापा, अरे तू छोटकी, तै कहे पानी वानी लेके आए है? हाँ ना लिया, चुपाई मार के पी लिया, आ ज्यादा तत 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 ना करा, हाँ? पानियो लाए के दिहन, तत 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 करत है। अरे हमारी माई, अरे मोरे बाप, का रे, हम तुहार बड़काऊ हुई, तै खटिया पे काहे बैठी गए? त का भा बैठ गए, त खटिया बैठे ताई बनी बा, देखत ताई बनी बा। ए नहीं त लगत बा जैसे केहू गटई काट लिहा, खटिया बैठ गए। हाँ ना लिया पिए खोए पिया पनिया, ज्यादा नखरा जिन करा, हाँ? भाई मार ढकासा रहे, और पानी लाग दिया था तो मार कूद के वहरिया जाए बैठे। हाँ ना लिया, लिया ते ना पनिया पिया। माई, ए माई, अरे माई दौरिया रे, अरे दादा रे, यही से कहत रहन माई से, ई गोरहर की पतोह ना लइके चल। अरे बप्पा रे बप्पा, एकरे एतना सहूर नाई ना कि बड़काऊ के सामने कम से कम तिनची पर्दा में रहे के चाही। माई, ए माई। का बा भैया, का बा, का बा चिल्लात है? तुमसे कहत रहन ना माई कि ऐसे गोरहर की से बियाह ना करा, वही संवरकी से कई लिया, लेकिन तू मानी ना। देखत ही एकरे कौनो चीज के सहूर बा? वही खटिया पे हम बैठा रहन, कूद के हमरे खटिया पे आके बैठ गए, कहत बे हना लिया पनिया पी लिया। जा माई, तू ही संभारा ई आफत। तहार माई बहुत उछरती है, गोरहर की पतोह लाई के। अब कारनामा देखें। अरे हिया छोटकी पतोहिया, ई त काव करत है? वो तुअर बड़काऊ हुए, बड़काऊ के साथे खटिया पे नाय बैठे चाही। और बड़काऊ के मनई छुअत नाय, परछाही बरावत है। आ तू हाथ में लाग पानी पकड़ावती है, एतना तोहरे दिमाग नाय ना। हे बूढ़ा, बड़काऊ फड़काऊ हम कुछ नाय जानी, पियासा रहे, पानी मांगत रहे, हम लाई के दे दिहन। और कब से कहत है, लिया पी लिया, लिया पी लिया, उछिन्नी गाड़ू पीते ही ना आया है। इहो नाय कि हम करिया कलूटी है, देख के भड़क गए। एतनी सुंदर हम हई, तब ना उछिन्नी गाड़ू ताकत है। ओ ही रे हमारी मैया रे, मोरे बापा। करिया तुआर बड़काऊ लागे, अब तनिका उताके। अरे त का भवा, एतनी सुंदर के हई, दूसर के हुआ त लाइन मारे लागत, एतना नगीचे बैठी रहे। अहे बूढ़ा, बड़काऊ हुआ त कजू बड़काऊ खान रही है, जौन खाए के चार थरिया परा रहत है दिन भर खटिया पे। वह हमार मनसेधू सारा काम करत है, वही से खटावत है खेते में। अब हमार मनसेधू अक्का काम करे वाले ना, ये नहीं करी हम मटको। ओ ही रे हमारी मैया रे मोरे बप्पा। अरे रमवा हो, लागत बा बहिनी खाली मुँहे चिक्कन बा एकर, बाकी कौनो चीज के सहूर वहूर बाय नाय। दुलहिन हो, ए दुलहिन, आज हमार चटनी भात खाए के मन कहत बा। जा तू नौकी पतोहिया से कहि दे तू, बढ़िया गरमे गरम भात चुरावत वही कुकरवा में, आ चटनी पीसत तो हम खाइत। यहमा कौन बड़ी बात बा अम्मा, यही लागे हम बनवाए दिया था। दुलहिनिया, ए दुलहिनिया। का बा अम्मा? ए दुलहिन, आज तोहरे दादी के चटनी भात खाए के मन कहत बा। जा तू दुलहिन गरमे गरम भात बनाई तू और चटनी पीस तू अम्मा खातिन। वैसे हमहू दुई चार कवर मारी लीत। हिया अम्मा, का बताई, इहे भात रोटी हमें ना बनावे आवत, बाकी कुल बनावे आवत है। अरे दुलहिन, त चिंता काहे किहे है? हम बतावत है ना कैसे भात बनत है। हाँ अम्मा, बतौबू तब तो बनाई लेबै। एक काम करा दुलहिन, जा कुकर ले लिया, आ कुकर में एक गिलास चाउर और दू गिलास पानी धई के छोड़ दिहु, चुर जाए। एक्कै सीटी में चाउर होई जाए, एतना ध्यान देहे रहे। ठीक बा अम्मा, झट गन पट बनाए के लायन। का रे पतोहिया, लागत बा तुअर छोटकी पतोहिया बहुत चरफरी बाटे। अरे मोरी माई हो, केतनी चरफर बा, उ तब अब धीरे धीरे पता चलत बा। का रे पतोहिया, 1.5-2 घंटा होत बा, देव भतवा बनाइस कि नाय बनाइस पतोहिया? लिया अम्मा, हमरे जाए पहले नतोहिया आई गए। का अम्मा, कैसन चाउर देहे हयू? चुरइन नाय आवत बा। अरे दुलहिन, एतनी देर होई गई, अबहीं भतवइ नाय चुरा। 1.5 घंटा में भतवइ नाय चुरा। उहुं, सिटियइ नाय आवत बा अम्मा। अरे मोरी माई, 1.5 घंटा से तू बहरी चाउर धरे हो चुरे का, अबहीं सिटियइ नाय आई। चला देखी त। देखत है अम्मा, कब्बे से धरे है, सिटिये नाय मारत बा। अरे हमरी मैया हो मैया रे मोरे बाप, देखती है बहिनी, एक गिलास में चाउर भर के धरे बा, तो एक गिलास में पानी, और वही बीचवा में सीटी धरे बाटे, उहो भदियली में, भदियली में कहूँ सीटी मारी? धन्य हो परमात्मा, एकर खाली मुँहे उज्जर बा, एकरे भतवा बनावे के सहूर नाई। हे अम्मा, और गोरहर की पतई हलाउबू? अरे हे माई, इहइ नाय, एकरे कउनो चीज के सहूर नाय ना। एक दिन हम कपड़ा धोवे देहे रहन, त ई हार्पिक लाए हमार कपड़वा धोवे जाती रही। अरे बप्पा रे बप्पा। ए अम्मा, वही दिना जवन मशीनिया खड़खड़ाती रही ही, ये नहीं कलाकारी किहे रही, मशीनिया में डाल के बर्तन धोवती रही ही। उ तो कहा हम देख ली, 25,000 का वॉशिंग मशीन सत्यानाश होई जात। ओ ही रे हमरी मैया रे मोरे बप्पा, एकरे माने खाली एकै चमड़वा उज्जर बा, मुँहे गोरहर बा, बाकी कउनो चीज के सहूरे नाई। यही के मारा कहत रहन माई, वही सवरकी से हमार बियाह करा, उ पढ़े लिखे रही और संस्कारी देखाती रही, कुल कामो काज करे जानत रही, लेकिन तब लोभान रही तू गोरहरकी पे। अब चला, लिया मजा। मजा हम ना लेब भैया, मजा इनके माई के हम चखाउब। अबहीं का जाने हैं। अरे भगवान इतनी फुर्सत से एका बनाए रहे गढ़ी के, इतनी सुंदर, तो इनके माई के का सहूर से ढंग सिखाए के रहा बढ़िया ना। हमें कौन पता कि एकरे कौनो सहूर ढंग नाई। चला नानी, जब तोहरे कौनो गुने बुद्धि नाई ना, तो तोहर इहे चमड़वा लइके चाटब। चला, चला तोहरे माई खिया खदिया आई तू। हाँ, लइ जा माई, लइ जा, ई बिल्कुल हमका पसंद ही नाई ना। कहाँ गई हो समधिन? निकरा बहिरे। अरे का भवा समधिन? ई अचानक बिटियावा का हमरे लइके कहाँ आए हैं? काहे तू रोवती है बिटिया? ए समधिन, एकर खाली मुँहे चिक्कन बा, एकर कौनो चीज के सहूर संस्कार बा? कुछ सिखाए हयू? हम तो कहन देखन नीक, यह सहूरवा नीक होए। इनके कौनो चीज के ढंगई नाई ना। का करब, इनका लइ जाके हम चाटब? रखा अपने बिटिया के अपने घरे। वही अपने सवरकी बिटिया के पठवत हुआ तो पठवा हमरे घरे। एका उजरकी के हम लइ न जा। एक दाईं एकर बियाह किहन तोहरे बेटवा से, अब छोड़ देबू समधिन तो हमरे बिटिया का होए? कुछ ना होए, इनके कौनो लड़िका बच्चा ना भवा है कि बियाह ना होए। पहले इनका सहूर संस्कार सिखायो, तब वही लागे बियाह कइके पठाई दियो केहू साथे। वही सवरकी के विदा करा, वही के लइके जाबे। हाँ माई, वनही के हम लइके चलबे, वनही हमका पसंद है रे। देखियो माई, हरदम जिंदगी में हमका कोसती रह्यू, तोहर नसीब ना ठीक बा, नसीब ना ठीक बा। अब बतावा केकर नसीब ठीक बा? नसीबिया से ज्यादा माई करमवा तेज चाही। जब करमवा सही रहे तो नसीबिया अपने आप सही होई जात है। का बहिनी दीदी लोग, सही कहत है कि नाय? बतिया हमार सही होए तो तनी कमेंटवा में लिख के बतावत जाई।